कभी ख्वाब में सोचा न था, जीना पड़ेगा इस हाल में। सनम जो तेरा इशारा मिले, चला आऊँ सारा जहाँ छोड़ के। का हो काका, अरे ई का कुल करत हो मर्दवा, गोबर ओबर फेंकत हो? अब जाबो चौराहे होटल जब बैठबो तो बड़ी बड़ी फेंकबो लंबी लंबी, और हियाँ घरे गोबर फेंकत हो, गोबर काछत हो। ए ददुआ, तोसे सही बताइत है ना, घरेलू काम बिना केहू मर्दन के किहे गुजारा है नाई। अरे जाओ काका, झूठ ना बोलो। एक ठो कहावत है कि कौनो सावन में आन्हर भय रहा तो ओका हरदम हरियरिये नजर आवत रहा, वही मेर तोहार है। अपना तू यह गोबर पानी चौका बर्तन करत हो ना, तो तू अपना ही सबका जानत हो, और केउ नाई गोबर ओबर फेंकत है गाँव में, हम देखे ना तमाम मर्दन का। अरे हाँ दादू भैया, समय होत है हो। पहिले हमहू ऐसे जब तोहरे घत रहेन नाई, तो दौड़त रहेन तो 15 किलोमीटर दौड़त रहेन एक सांस मइहाँ, तब जाए के कहूँ रुकत रहेन। और फौज के नौकरी मिलत रहा, फौज के, लेकिन दादा अम्मा हमरे दूनो जने रुआवे लागे गोड़वा पकड़ के, कहिन, "भैया ना जाओ, तू ही हो खाली हमरे।" तो हम बहुत समझावा अम्मा बाबू का, हम कहा, "ए अम्मा बाबू, अगर यही मेर हर कोई सोचे लागी तो देश कहाँ जाई बताओ? हम लोग चैन से सोइत है तो कोई न कोई सरहद पे, सीमा पे हम लोग के सुरक्षा खातिर खड़ा है, तब हम यहाँ नींद लीत है, सोइत है हम लोग रात भर आराम से, चैन से।" लेकिन दादू भैया, बदकिस्मती वहू हमार पीछा नाई छोड़े, सीनवा नापिन तो हमार सीनवा कम पर गवा। काका, इतना लंबी लंबी फेंके हो, लाग गिरा लेहो गड्ढे में अपने आप का। अरे दादू, तो कुछ नाई हुए मर्दवा, जो लकड़िया के पुला रहा ना सिंगार घाट के, टूट गवा रहा। 24 घंटा यह मर्दा अपने कन्हवा से ऐसे रोके रहा, सब आवे जाए, सब पब्लिक है, सब बस, ट्रक, रेलगाड़ी। काका, कुछ ज्यादा नहीं हुई गए, रेलगाड़ी हो जाता है। ओ बैलगाड़ी कहबे। अरे कल्लू भाई, तोहार तो जलवा है यार, तू तो गोले गोला कइ ढारो मर्दवा। अरे दादू यार, काव बताई, 1 लाख रुपया मांगे रहन अपने अम्मा से, अब की दिवाली में गोला पड़ाखा खरीदे, कम पड़ गए ससुरा, बहुत महंगाई है यार। अरे तो कल्लू भाई, इतना बड़ा बड़ा बम लायो है साला, दगी तो कनवा वनवा सुन्न होइ जाई, तब महंगा नहीं पड़ी? दादू यार, अब की कोनो आइडिया दे यार, अब की कहाँ दगावा जाए कि यादगार रहे। अगले दइया तो सुखे काका के पछवाड़वा धई के दगावा गए रहा, बहुत जमाने तक भुलाई नहीं वन्ने हमरन का। एक महीना उठ बैठ नहीं पाइन है बेचारे। हे कल्लू भाई, बुरा ना मानो यार ना, तो अपने बड़की अम्मा के खोपड़िया पे, मुड़वा पे धई के दगाई देतो एक ठो बम्मवा तो मजा आ जात। पूरे गांव के मेहरारू अपने काम से काम रखत हिन, लेकिन तोहरे बड़की अम्मा, "या देखो आई गए दहिजरा क पुतवा, या देखो घूमत है फलनवा क पुतवा, या देखो फलनवा क पुतवा।" हाँ, दिमाग खराब हो जाता सुन सुन के। उन्हीं के मुड़वा पे धई के दगाई दो भैया एक ठो। अरे दादू यार, मित्रता में जान हाजिर है यार, ठीक है, काहे से अब तू कह दियो ना तो जान लो बात पक्की है। हमार मित्रता वही मेर रहत है ना कि जहाँ तोहार खून गिरी वहाँ हमार पसीना। अरे उल्टा होइ गवा मर्दवा, हमार मित्रता वही मेर रहत है ना कि जहाँ तोहार पसीना गिरी वहाँ हमार खून। आजमाई के देख लियो चाहे कब्बो दादू भाई। हाँ तो अब बाती में वक्त ना गंवाओ, अब चलो तोहरे बड़की अम्मा वहीं सुखे के मुहारे बैठी हैं, ठीक बा? और लाओ आजे दगाई दियो, हम बात बात में उन्हें उलझाइत है, अब बात में यहाँ उन्हें फंसाए रहित है, और तू पीछे से उनके मूड़े धई के गोला दगाई दियो। हाँ हाँ चले यार। लागत पूछो, लागत पूछो, ये बड़की जीजी, आजकल लड़के दहिजरा के पूतन पे एको पैसा के भरोसा करे लायक नाई है। ये दखिनहा काकी तो और गांव भर के चुगली बतुआत ही, कुछ जुगाड़ लगाई, ये भागे तो आपन काम बने। अरे, अरे दखिनहा काकी, तू हियाँ बैठी ही, तोहरे सलोनिया खटिया पे की गिर परी, मुड़वा फूट गए वकार। अरे हमारे बड़की जीजी, वो बा न परे जाए भैया, होता है, हो देखो गिर परी बेचारी। देखा तो भैया बहिनी लोग, अरे बैठी हुई हैं 2-3 घंटा से, लेकिन यह कहीं अबहीं होता है। अरे हमारे दादू भैया बताए दो, बहुत नीक किया भैया, नाहीं हम बैठिन का बैठी रह जाइत यहीं। बड़की अम्मा पाए लागी। खुश रहा, खुश रहा दादू भैया। अरे तोरे अंदर इतना गुड़ी संस्कार कैसे आई गवा? दादी, तू ही एक ऐसी यही गाँव में हयू कि जेका हम सम्मान करीत है, बाकी तो सम्मान करे लायक हइये नाहीं ही, तो सम्मान का करब हम? या दादू, दखिनहिया के बिटिया ढेर चोटाई गई। अब का बताई भैया कि झूठे वका भगावे के मारे हम कहन है। नाही, नाही बड़की दादी, कुछो नाही, ऐसे थोड़ा बहुत चोट लाग है। कल्लू शुरू करो कार्यक्रम, हम बाते बात में दादी का फंसाए हैं। ई कल्लू हथवा में का होई है, तोरे हथवा काहे उठाए है? अरे दादी, नाहीं जाने, सुबहिया गन्ना बान्ह दिहन, ये साला हथवा पिरात है, ये हरदम ऐसा एक्सरसाइज करे के परत है एका। अच्छा, अच्छा, अच्छा। दीपावली का अग्रिम हार्दिक शुभकामनाएं। और आप लोग से रिक्वेस्ट है, निवेदन है, अनुरोध है कि चैनल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक।